कबो सोचन नहीं रहे बहिनी कि अतना बड़ा विपत्ति हमरे ऊपर पड़ जाई, हमरे ऊपर झिनका के बाप अतना बड़ा धोखा दई बहिनी। का करी भैया बाबू लोग, आप लोग सपोर्ट करब। देखो ये लड़ाई कब तक जारी रहत। आई हमरी जिंदगी में सवतियऊ आई, मरी गई एक जनी चिपरैयऊ। का करी बहिनी, का होई हमरी जिंदगी कहिया? बताओ बहिनी, वही के शर्म नहीं आई झिनकवा के बाप के कि हम जौन है बेटवा पतोह वाली आ दूसर मेहरिया लाई के बैठ गा। कहा तो तुम प्रसंग नहीं न बहिनी, तुम मोटी ह मोटी। अरे बहिनी, बताओ बहिनी, अतना बड़ा हमार लड़िका वही के शादी वादी होई गए, अब वही का हम नहीं प्रसंग। अब बहिनी, चली बहिनी, अब तो रात जस कटत पता ही नहीं चलत, दिन कस कटत, एक एक रोए रोए पता ही नहीं चलत बहिनी। अपने देवरानिन लगे पहुड़ी था बहिनी, देवर तो बम्बई में है दोनों, वही देवरानिन लगे पहुड़ी था, हमरे मनसवा लगे वहाँ सवतिया पहुड़ा जौने दिन से आई है, अगवाए ली, अगवाए। हमका तो निहारा नहीं चाहत, झिनकवा के बाप निहारा। का करी बहिनी, बहुत परेशान है ना, का होई बहिनी हमरे जिंदगी का। अरे छोटकी मंझली, अरे उठ जा, बासन वासन निकाल ला, यहाँ मांजी डारा जाए बासन वासन। एक जनी बासन मांज लई हम, तुम चौका लगाई लियो, फिर दूध दूध काढ़ी के बनावा जाए रोटी चाह नाश्ता। अबे आए आए सब जने बैठी जइहाँ, बैठी। हंस के बोला हो बलम कटी जाई रतिया, हंस के बोला हो बलम कटी जाई रतिया, कटी जाई रतिया, कटी जाई रतिया। हंस के बोला हो बलम कटी जाई रतिया, हंस के बोला हो बलम कटी जाए रतिया। सोने के थाली में जेवना परोसे, सोने की थाली में जेवना परोसे। हंस के जेवा हो बलम हम डोलाई बेनिया, हंस के जेवा हो बलम हम डोलाई बेनिया, हम डोलाई बेनिया, हम डोलाई बेनिया, हम डोलाई बेनिया, हम डोलाई बेनिया। हंस के बोला हो बलम कटी जाई रतिया। अरे छोटकी, अरे का करत बा बे, उठी नहीं का सोई के? अरे बासन लाया, बल्टीवा में पानी भर के लइके बम्बा से लाया आयन है। लाया हियां मांजा जाए, बासन मांज लीन जाए, एक जनी चौका लगा लियो, एक जनी गोबर उठाई लियो, सुनती नहीं हई जावे। का बा छोटकी? अरे अबे तोरे अंगोइन नहीं खुली? अरे आँखी तो खोली दे, नहीं गिर परिया, वो से मुड़िया ही दे बाल्टी में बाय। तार काटिया तनी देर से जगाई थे, यही का कि बासन लया, बासन लया, दुआरिया मांजा जाए बैठी के। अब आई है, आँखी बंद करे करे जैसे नींद में चली रही, नींद में, नींद की बीमारी होई गई जैसे। अरे बड़काई जीजी बासन मंगाए रहे, मगर हुआँ तो हमका एक्कौ बासन नहीं देखानी बड़काई जीजी हो। चट्टी पंगनम बासन तो संझा कइहाँ जूठी वाले दम धरिया गए रहे, हमका तो एक्कौ बासनवै नहीं देखानी। का जानी कहाँ का सब हेराई गए। तो वह हम जौन है कि चली आए नहीं सने। बासन नहीं देखानी, इके माने बासन धोए गए, मगर धोवा को वही बासन। इतनी देर तो हम पंचे उठ के रोज बासन धोई, चौका लगाई थे। अच्छा, एक काम कर, जा देख के आ, चौका उका लाग गवा का, देख के आ पहिले कि मंझली तो नहीं हमसे पहिले उठ के करी डारी सब। अच्छा ठीक है बड़काई जिज्जी, हम जाई देख के आई, कहीं मंझलाई जिज्जी उठ के कर लीन हुए हाली से। हाँ बहिनी, अरे बिना जगाए बहिनी दोनों देरनिवा कब्बा उठती नहीं न बहिनी। आज कसक बासन चौका होइगा तनी जल्दी कि का पता हमसे पहिले मंझली करी वरी के चुप्पे जौन है बैठी गए हुए। अब बाकी बहिनी नैका का सवतियऊ नैका हमरी जौन नैका आई है गदन चपरियऊ, चपरियऊ तो करी है ना, रुपया भरी के लाई जौन रुपया का रोब झड़ती बहिनी, एक बैग रुपया ठूस के लाई, एक अटैची ठूस के लाई। हाँ बहिनी, वही कौन धंधा करी है, तो बहुत बड़वार मनई है बहिनी, बड़वार। भट्ठा पर रहती रही बहिनी। हाँ, सारी जिंदगी कमाई धारी है बहिनी, ठूसी ठूसी। आ उनके जौन है बहिनी, परिवार में उनके कऊ हइये नहीं, ना आगे पीछे, ना महतारी, ना बाप, ना भाई, ना बहिनी। अपन जौन जतना कमाइन भट्ठा पर बहिनी, झिनका के बप्पा हुआँ काम करत रहा भट्ठे पइहाँ, त दुई जनन के बैठी गा सेटिंग बहिनी। हम नहीं जानित रहन बहिनी, किनके सेटिंग बैठी जाई हुआँ, नहीं त हम कबो हईजन के जाए भट्ठा पर कामे करे न जाए देइत। हाँ बहिनी, हुआँ अपन जौन है सेटिंग बैठाए लिहिने बहिनी। चला बहिनी, देखी मगर बहिनी, पैसा तो लाई, पैसन का रोब सब झाड़त बहिनी, मगर एक बात जान लई बहिनी, प्यार के आगे बहिनी झुकक पड़ जा, चाहे जितना पैसा हुआ, चाहे जितना मनइन के पास पैसा, कुछ मायने नहीं रखत मायने प्यार के आगे। कई बहिनी, सही कहे ना बहिनी? हाँ बहिनी, हम झिनकुआ के बप्पा का अतना मोहाइत बहिनी, अतना मोहाइत, अबे नइका ना मोहौती होइहैं अतना। अबे उधुक फुदुक प्यार दुलार दुई दिन का बहिनी, पैसन के चक्कर में हमार झिनकुआ के बप्पा का आँखी बंद होइ गई बहिनी, भैया हो रे बंद। हाँ, चला आवा इनका लइके नइका का बियाह कर लिहिसी। मगर बहिनी हमहूँ कम नहीं न बहिनी, हम प्रण करिया हन कि हम जरूर अपने झिनकुआ के बप्पा अपने कैती करी के मनबे, अपने कैती करी के। हाँ बहिनी, शादी करेन, बियाह करेन बहिनी, अतने दिन से साथे रहन, लड़िका बच्चा बड़े बड़े होई गे हमारी। हाँ बहिनी, लेकिन प्यार के आगे बहिनी नइका के त झुकक परी या छोड़ के जाएक परी हमार घर। देखेव बहिनी, देखेव आपो लोग। अरे बड़कई जिज्जी, अबे मंझिलई जिज्जी तो सोवती नहीं है। आ उनसे जगाए के हम पूछबो भैया न कि जिज्जी चौका बासन तुम का डारे हुआ, देखेन तो बड़कई जिज्जी हुआ खाना बनात है, बासन मांजे धरे हैं, चाह नाश्ता हुआ था बड़कई जिज्जी, चाह नाश्ता। चाह नाश्ता हुआ था, मगर को करा था चाह नाश्ता, को बनाइसी बहिनी? अरे आ बड़कई जिज्जी, अरे आ बताई द्याबे तो तुम भरोसा न करिहो, भरोसा बड़कई जिज्जी मनिहौ न मनिहौ। आखिर बताइए कि कहानी बुझावत है, जल्दी से बताए, को बनाइसी। एक बात कही बड़कई जिज्जी, बुरा न मानियो, हम न बताउबे, हमार हिम्मत नहीं ना। तुमहीं चला खुदे देख लिए चला बड़कई जिज्जी हो, चलो। खाओ सासू अम्मा, खाओ बनवारी जी, कस बनी है पकौड़ी प्याज की बनायन। अब बताओ, कस बनी? अब का जनी कहाँ गई मोटका दीदी और छोटकई जनी, बड़कई जनी, वहू पंचे अपन जौन है, अउती अपन नहाए नहाए चाह नाश्ता कर लेती हैं। अरे नईकी बहुरिया बहुत अच्छी बनी पकौड़ी, बहुत अच्छी बनी। अरे अतनी अच्छी बनी, अतनी अच्छी बनी जाने मन कि आज तक का मोटका अतनी अच्छी पकौड़ी चाह नहीं बनाइन, अतनी कुरकुरी, अतनी चरफरी बढ़िया। देख्या बहिनी, देख्या, देख्या बहिनी, इनका हैजा गाड़ू का देख्या का कहा थे, अतनी अच्छी, अतनी अच्छी पकौड़ी त आज तक का मोटका नहीं बनाइन। देख्या बहिनी, अतना अच्छा खाना हम बनाए लेई बहिनी। हाँ बहिनी, कऊ पूरा गांव में फी नहीं लगा पावत बहिनी फी, लेकिन इनका देखा अंधरियाई गए, अंधरियाई नहीं का क्या उताई अंधरियाई गए एकदम से। हाँ नईकी पतोहिया, अतनी बढ़िया त मोटकी नहीं बना पाइसी आज तक का। अतना बढ़िया चाह बनाए पेवर दूध के, अब बढ़िया चाह पत्ती परी, इलायची परी एहिमा, अब बढ़िया अदरक परी कूट के बढ़िया, बहुत नीक पकौड़ी बनाए, बहुत नीक चाह बनाए। आ तोहिन खाना बनाए बना द्यावा कर रोज। आई रे मोरी मैया, इनका देखा बुढ़ंचा को, इनका देखो। अब ने कहो कि हाथे के बनावा बुढ़ंचा ना खइहैं, जा बूढ़ा जाओ, तुम्हरे तो किरवा परिहैं बूढ़ा। यस बात है अम्मा, बहुत नीक खाना बनाए ले जनतू अम्मा। हम भट्ठा पर रहित रहन, तब हम हुआँ खाना बनाइत रहन। आ बनवारी जी जब हियाँ से टिफिन लइके जात रहे अम्मा, त ई टिफिन का खाना कुल कुकरवा खवाए देत रहे अम्मा, आ हमार बनवा खात रहे अम्मा खाना हमरे हाथे का बनवा। देख्या बहिनी, देख्या, यह राज कुल अब खुली रही है कि एक ई विध करत रहा झिनुका के बाप। अरे बहिनी, इतना बड़ा धोखा बताओ, खाना लइके जाए हमरे हाथे का बनवा कुकरवन का दे दिया बहिनी। बताओ बहिनी, हम तो कबो जिंदगी में नहीं सोचे रहन बहिनी, जौन हमार मनई इतना बड़ाई हमार करे, इतना बड़ाई करे, इतना बड़ाई करे कि काव पूछी बहिनी, काव बताई। यहु मनई, यहु मनई, यह मेहरिया का जाति नी, ये नईकी के जाति नी बहिनी, कुकरवा का हमरे हाथ का बनवा खाना दे दिए बहिनी। देख्या भैया बाबू लोग, आ यही की नईकी का बनवा खाए। ए बहिनी, जाओ बहिनी, हम तो कबो नहीं सोचन है कि ई बीत का निकरी हमार मनई। चलो बहिनी, नेक्स्ट पार्ट में आऊ कुछ दिखावा जाई कि आगे का भवा। बहिनी, आप दिव्या आरबीएल चैनल का भैया हो रे, बाबू हो रे, सब्सक्राइब कर लियो और लाइक कर दियो और प्यारा सा कमेंट करके जरूर बतायो, जरूर बतायो बहिनी। अब तो नईका का पैठारी होई गए रसोइया में है बहिनी। अब आगे का होत, हमार तो खानो खाए का मन नहीं करता। देखो का होत, देखो बहिनी आगे नेक्स्ट वीडियो में है, देखो नेक्स्ट पार्ट में है जरूर बहिनी। तब तक के लिए राम राम, गुड बाय, टाटा, प्रणाम।